बहुत तेज गर्मी है, थोड़ा आराम कइ ली तो चली। ढेर दूर से आवत ही। चला ही साइकिल खड़ी करी और आराम करी। बहुत कड़ाके गर्मी है भाई, थोड़ा आराम करे के मांगत ही, तब आगे चलब। ये कहाँ बैठा है हो? तू का करता है हो? कसो बद्धा प्रसाद? अरे हियाँ आवा, हियाँ आवा यार, तोहीं से काम रहन थोड़ा। जाते ही आवा। यार। कहाँ जात है? कतौ जाते ही यार। हैं? कतौ जाते। कतौ का, ऐसे कतौ का? तो का बताए भाई, पिछुआ लेबे, कहबे हमहू चलब। अरे हम पिछुआउब ना, बतावा तू कहाँ जात है? अरे यार भाई बताओ तो यार, तू रिरके लगबे, कहबे लिया चला, लिया चला, तो ना। तो आदत बहुत बेकार किया है। नहीं, नहीं, हम पिछुआउब ना, तू बतावा जात कहाँ है? ई बतावा। कुछ अबकी कुछ न करबे, अगली दांत ऐसे लहा ली रहा, कहा नहीं। चला हमरे साथे जात जात हमार जान ले, खर्चो करवा दे, अबकी तू का करबे? नहीं, नहीं, अबकी तोहरे काम का बात है, ई बतावा। कौन काम का बात है? बतावा यार, जल्दी बतावा यार। बताई, चलबे? नहीं, बिल्कुल चलब। तोहरे खातिर एक ठे लड़की देखे ही। का बात करता है यार, के कहेस तोसी? अरे तोहरे बाबू कहे रहेन। चुप रहा यार, वो का करे कहिए तू बतावा। हमारे लड़कवा खातिर एक ठे लड़की देखिया जौन है। यार तोसी कब कहेन, मेरे ना समझ में आवता है। अरे कहे रहेन। तू सही से बताओ, झूठ तो ना बोलता, कुछ लहावे भी ना। आज 2-3 महीना पहले कहे रहेन। हमका तो हम का लहावे, चूतिया है का, हम का लहावे? थोड़ा नाश्ता पानी करवाए देबे, और का लहावे? वो तो नाश्ते पानी के चक्कर में तू हमेशा रहत यार। अरे तो जेकर बियाह बर हो जाए, वो कराए ना। यार का बताई यार, तोहरे ऊपर यार, तू मेन मुद्दा पे आवा, का कहे चाहता है, का बताई? हम ई कहे चाहत ही कि तोहरे बरे लड़की देखे ही, चल के देख ही आवा। पगलू। यार, अबहीं हम यार कतौ जात ही यार, बहुत जरूरी काम है। तो निशान बरधा ही रह जाबे का? अरे, हाँ? काहे बरधा कहता है यार? जैसे नाम है वैसे काम है तो है। अरे यार, इतना बढ़िया नाम है यार, हमारा नाम बहुत सोच समझ के हमारा रखे हैं, जानत है कि नहीं? तो ठीक है, जा फिर बरदई कही जावा तो फिर मिले। कहीं एक मारा भैंसा प्रसाद रख दे, यहाँ बैल प्रसाद, जैसे भैंसा प्रसाद है नमो, हमका अपन नमो ना याद रहत। हाँ, तो फिर जौन हम कहत ही, ओका काम सुना। का सुनी? कान लगाए के। बतावा, सुन लगा तो है। चला, एक ठे लड़की बहुत सुंदर है, साफ है, पढ़ी लिखी है। सही में? हाँ, सही में नहीं का? पढ़ी लिखी ना चाही, पढ़ी लिखी रहा ताकि हमका मारे आए कि हाँ। नहीं, ऐसे कैसे मारे? का बात करता, पढ़ी लिखे रही तो का कमाए के खियउबो करे। चुप रहा यार, कितना जनिक देखत है खवावत यहाँ, रोज संझा सबेरे जूते देत यहाँ, डंडा ले ले। तू तो मान ले बैले यहाँ। कहत है यार, सही में बढ़िया लड़की है। लड़की बढ़िया नहीं है, उनका पागल है का? हम देख के आए हैं, एक नंबर का लड़की है। हमका झूठ बिल्कुल ना पसंद है। एक नंबर का लड़की है, पहले ओका बियाह तो करा, चलबे तो। एक नंबर के थम आए हो। अरे मतलब दारू गांजा पिए में तो ना आए बा? नाही, सुंदरता में एक नंबर का है चूतिया। हम खुदे देखे। तो लगता है सिगरेट उगरेट पिए। हम खुदे देखे। चला ठीक है, चला देख के आवा जाए। चला। तो है गड़िया कहाँ? हाँ तो यार देखा, बढ़िया लड़की होए तो भाई हमका बताया। बढ़िया लड़की है, बताओ। बढ़िया है ना? हाँ, एक नंबर का लड़की है। बढ़िया लड़की होए तबे बताया, नाही जाने रे हमार मूड खराब होए बहुत तेज अगर हूँ तो। नहीं, मूड न खराब होए, मूड सही खराब हो रहे तो सही हो जाए। तो है। कौने गाँव में है? ये है कुंडा। ये कुंडा कहाँ बा? अरे कुंडा है जवन है हियाँ से 30-35 किलोमीटर। यार कुंडा तो यार हम कबो गइन ना आए ही यार। हाँ तो चलबे तब तो हुआ का, यही लगे है लड़की। यार इतनी दूर यार बताओ, हमारे पास गाड़ी उड़ी ना है तो इतनी दूर लिया जाए। चला गड़िया का है व्यवस्था, चला यही चला चले हो, अपन वाली गाड़ी ले लिया। तब तो अपन ले लेबा, हम चला तहरे बिना हम तेजे रही, चला। चला। चला जा ले अब गाड़िया जल्दी से। चला। चला। जा ले अब गाड़ी चला जा, जान जा। जा चला। जा ले आवा गड़िया। चला। का करता है यार ये? अरे, यही चलब ना। अरे यार, ये गाड़ी आटे यार। चला, तू चला हुए पहले का? चुप रहा यार, जा। 190 की स्पीड में भागत है। गाड़ी से कम नाहीं है। यार, तू यार, ये हुआँ जाब, इतने बेइज्जती न होए, हुआँ मनई देखिहैं तो। केथक बेइज्जती होए, कुछ दूर पे रहे, बात करता कुछ दूर पे रहे, एका खड़ी कइ देब, नहीं बेच देब एका। अरे यार, हम हुआँ यार, कइ देब बढ़िया कार मांग लेइत यार, बढ़िया। सफारी गाड़ी खड़ी रहे चौराहा पे, कइ देब, हमार सबका चौराहा पे चुतिया है का चलावत। अरे, उन्हन बहुत गरीब होइहैं तो कहिहैं चला तई घुमा देत, कथक घुमौबिया का? अरे, मैं पहले सेट करब तब ओका घुमावा जाए, दिखावा जाए ना। चलावा, हमको साइकिल चलाना है। तो हम ही चलबो करी। हाँ, और का? अब बियाह सेट हो जाए तो जा, 10,000 रुपये चाह। बैठावा। बैठा, बैठा, बैठा। चला, चला। अरे, क्या यार, ऐसे कर। पगला यहाँ का, ढंग से बैठा करा। चबरा यार, देखा था? ऐसे कर। चलावे ना उसे का। चला, तो पहले साइकिल निकाला। चुप रहा यार, तोका साइकिल उकिल चलवावे ना निकाला। गिरा देता भाई, लाग हो गया थे। ले, ले चला। चला। अब सही चलाया। सही ढंग से रुका रहा यार। का हो? तनिक पूछ ले तो चली। यार, मड़ही उड़ही बड़ी देखात क्या यार, लगा था बहुत गरीब है सब। कब आइए बखोरन दास का घर आई है यार? आई हो। हाँ? आई। तब कहाँ पड़े यार? कुंडा में आए ही। कुंडा में आए हैं? हाँ। हाँ, ये है। ये है? यार, तब का कहता नहीं है? तो अपन नामो भूल जा। तोहरे नाम है बखोरन दास? चला, तो चला, ठीक है भाई। अरे, जौन ओ दिन आए रहे, बतिया करे रहे लड़कवा का। अच्छा। लड़की ये कहा कि आया देख ले है। हाँ, हाँ, ये है। हाँ। तो वही बरे, वही सिलसिले में आए ही। आवा फिर। जा हो, कुछ चलावा। ये सब यार कैसे दिखात हैं यार, बहुत मड़ही उड़ही है यार। अरे मड़ही है तो का मड़ही से बियाह करबे? यार तू पगले हो गल है का यार? मतलब मड़ही है तो का करी अब हमन? मतलब ऐसे गरीब घरे से करोगे तू? तो चूतिया रहा, पहले सबर कर। हम पहले पता हो ताइन न हो, का सबर करी बतावत है। ला। देखत है सब इतना देर से करता है। अच्छा, पागल है का यार, तू एकदम से ऊपर है, कहाँ फेंका था? पागल हो गया है का एकदम? अरे यार, पागल नहीं है। ऊपर ले, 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 बैठा। ले, ले, बैठा। बैठा हो। बैठा भैया, जा बखोरन दास के, ले बैठा यार। बखोरन दास, बैठा, बैठा, बैठा यार भैया। बैठा, बैठा, आवत ही है कुर्सी, बैठा। यार, कहाँ लिया क्या यार, न कि कौनो उघाई नाही है, एकदम लूज है सब। ले। सासो पानी करे हियाँ कमी है का? नलका उलका झूर होइ गया है का, हमका लागत है। पानी नहीं है यार। कहो भैया, रुका रहा 1 मिनट, रुका रहा। पानी नहीं है। का भैया, तोरे के झूरा पड़ गया है का? पानी भाई, हमरे इसमें बहुत कमी है। तो हमका लागत है बराते में यानी पानी नहीं पियोगे, बस खाना नहीं मिले, बस। पानी मिले। का मिले, देखत तो वही पानी। ज्यादा मिले, पानी कम मिले। पानी थोड़ा कम भैया, मिले। अरे यार, पनिया वनिया ना मिले तो फिर कैसे काम चले यार? अरे अब पनिया बात आओ, पीता नहीं। देखत है, पानी एमन कुछ है ही ना, यहाँ देख लिया। अबे बद्धा परसदो जौन है पी ले। चुप रहा यार। जौन थोड़ बहुत है। कौने घरे लिया चला आया, बतावत है हुआँ। बेइज्जती हमार मत कराओ। यार, तू जूतो पहिर के ना आया यार, वहीं देखिए बेइज्जती हमरे होए। अब ही। तब ही? तो तू तो जबरदस्ती लिया के चला, हम कतौ जात रहे हैं बीचे में आके। पागल हो गल है का ई? ये तो देखा था ऊपर आज कुर्सी धरता है, अपने हमका तो बैठे के बजाय ही सोवता है बढ़िया। नहीं यार, असल में थोड़ा ज्यादा है ना रतिया में। का करता है, क्योंकि डाका कटावे के रहन का? नहीं, असल में गरहन बराते ही। इहो बराते जात का है यार? और का? चला ठीक है यार, जो आगे प्रोग्राम बढ़ाओ, पूछताछ करा इनसे। काहे इतना उदास है यार, बखोरन दास? अरे यार, ऐसी बातें हुई गई है। का बात हुई गया है यार, आओ बतावा। कौनो गड़बड़ हुई गई मामला का? नाही, गड़बड़ कुछ नहीं बाबा। हम तो आज क्यों मार पीट के चल देहन तो का? नाही, नाही, इसमें कौनो बात नहीं। तब का भा? तब फिर का बात भा? अरे, एक ही बात हुई है इसमें। का बात हुई जो है तो जैसे शर्मात है दुल्हन, बतावते ही नहीं। बतावा, ऐसे कौनो बात नहीं है। अरे, कैसिया बतावत है तो का? का बात भाई, हमका, बात हुई तब? हमका बतावा, का बात भाई? लड़की भाग गई, जौन दिखावे के रहा। बस? बस। कौनो बात नहीं है, दूसर तरह, हाँ, दूसर से। दूसर यह है। हाँ, तो फिर उहे ले आवा। कौन दिक्कत? का बतिये करता हो, लगे जाए के? अरे, उ बात आटे जौन है, कहन कि लड़की थोड़ा यार, तो हम ये का लड़की थोड़ा ठीक ठाक ही है। इनका घर दुआर हम रखावे आए ही का? मतलब, तेज तेज बात ना कर सकते हैं? तेजे तेज बात होती है, तोहरे अबे पहले लड़की देख लिया, ठीक है? चुपके से जाए, उनका बतावत है, पता नहीं का बताए कि आया। पहले पैसा वैसा तो कि ना मांगत होंगे, तहाँ है, लहावत है। अरे यार, वो अगुआ है, उनका हम जाने थी का कहा। का बात यह है यार, तोहका यार, वो कहा तहाँ जानी थी। ऐसा है बखोरन दास भाई, लड़की ले आवा, लड़की देखी, तब लौंडा के दिमाग शांत होए। देखावा जल्दी बाकी, यार, हमहू बाकी लड़की तो हम तो देखे नहीं, नंबर एक का है। पी ले, बहुत पानी वानी हम पे यही, तू पी ले। पानी, रसगुल्ला लेके आए हैं, पी ले पनिया। पनिया तू पी ले, हला। हाँ, हम पी ली, मीठा। गुड़ उड़ खाबे नहीं करी, हम तू बतावा हम पे यही पनिया। कौनो बात नहीं है। ऐसे जगह हम पे यही। ना देता है। पनिया पिए भर के ले आवत है, पनिया पहले ओका खाबे तो। एक आज जब चला जाब तब लेइहे का पनिया? ले। ले, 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 पनिया ले। ले, पिए। यार, देखत तो है यार, चला नाम का ही लेते हैं, का करी, हाँ, पियास तो लाग गया है। पिए। और तो न पीबे? समाप्त। पीवइया तो और रहे, हज्जी ना है, पी का। पानी कमी है यार। पानी कमी बुलावा यार, आगे एक प्रोग्राम बनावा, तू सब पता नहीं का। जा, जा लड़की के अब ले आवा। इतना देर लड़की दिखावा जाने। जा हो देखा तैयार भैन। फेल पास करी। जा हो देखा, हम सब कुछ मामला गड़बड़ ला करो, भाग ओग तो ना गया लड़किया। भाग ओग नहीं गए है बे, बद्धा पसदवा तै समझते नहीं कि बकर बकर बोलत रहा थे फालतू। यार, हमरे सामने अब तोहरे अम्मा बाबू तो इतना चरौरी रिक्वेस्ट करेन हमसे कि हमरे बेटौना कराए दे, हमरे बेटौना कराए दे बियाह। अगर अब करावे चलता है तो नखरा बतावत है दुनिया भरे का। सामने बात करत हम जानी कुछ, उनसे जा चुप्पे चुप्पे पता नहीं का बात तो कहा से सब तोहरे से मनवा बतिया करे हो के रहे। का यार, और कब बतिया करबे यार, सब कुछ सामने बात कही यार। अब भाई सामने सब बात कर ले, लड़की आवत क्या है? बहुत लड़की एक नंबर का है ना। और का, एक नंबर का ये है। इतना देर काहे लगावत है यार, बोला अरे यार, आवत यहाँ काहे मार हलबुलान है इतना? यार, तो कहत है काहे हलबुलान है, का यहाँ रतिये रुके आए ही का? रतिये तो रुके ना आया है। तो हाँ, बियाहवा करावत ही, पहले बियाहवा कर ले, तब हम बताउब आगे का करे का है। पहले तो हाँ बियाहवा तो कराए पाई। चुप रहा यार, इतना मूड खराब होता है। एक तो उल्टा सीधा जगह लिया चला आया है, सब कुछ हमका अड़बड़ मनई लगाता है। अड़बड़ मनई कुछ ना है, उल्टा सीधा ना है, इतना बढ़िया फर्स्ट क्लास देखा था, बखरी बनी है, दो तल्ला का। बखरी बनी है? और का? अरे यार, घर दुआर ना बाइन करे, यह ऐसे रही। का मड़हिया जिन देखा हो। का ओकरे अंदर खजाना छुपा है का? का जिन देखत रहा। यार, देखे वो आइहे उइहे कि नहीं? आवत यहाँ यार, लड़की लिए लेके आवत यहाँ। इतनी देर तो होई। बखोरन दास, तनी जल्दी करा भाई। भेजे हैं यार, बुलाए तो है। हमार लड़के देखत है, उतावला भा है देखे खातिर। अरे तो बुलाए हैं जब तैयार। उतावला हाँ, तो नहीं ठीक। हुआ, बहुत अच्छे जगह घरे लिया आया, वहाँ में तो ठीक है यार, देखा, देखा लड़की आवत हो यार, लिया के आवत बुलावा यार, आवा की। आवत यहाँ। जाओ लिया के आवा जल्दी। बुलावा यार, बातचीत करा जल्दी, देर करता है। हाँ, लड़की आ गया है, देखा। का बात करता है यार, लड़की है कि? तो और का, का लड़के है का? का बात करता है यार, 10-12 लड़के के यार, तो महतारी लागत नहीं है यार। पगला यहाँ का यार, बरधा प्रसाद, तोका हम इतना पागल नहीं समझत रहे। एक नंबर का लड़की है। चुप रहा यार, तू तो हमका महक के रेख लागत है। ई बतावा, तोहरे उमर तू कैले इनसे शादी? इतना सूरत शकल में तो ऐश्वर्या राय नहीं बाटी। चुप रहा पागल। यार, तू पता नहीं कहाँ लिया चला आया। ये नहीं अटिन मार अच्छी बतावत रहा है। और का? दहेज जितना चपक के मिले के उतिया है का? रखे रहा तू दहेज, तू कैले दहेज ले लिया? अब यार, मूड हमार खराब होता मतलब है तोका यार। बियाह नहीं करे का है? इनका नामो का वो है? ऐश्वर्या राय है। ओहो हो, नहीं का ऐश्वर्या राय नाम वो है? और का? क्या यार, नाम तो इतना बढ़िया है यार। पूछ ला कितना पढ़े उढ़े है, का गुण सहूर है, तोरे सामने पेश कर दे। तोका पसंद है कि नहीं, ई बतावा, फिर नहीं जिंदगी भर रहुआ रहा कोई बोला। अब यार, हमारा मूड न खराब करा यार, 52 ठी लड़की यहाँ है यार, जैसे तू बात करता है, तो यार ऐसे लिया चला गया, ऐसे शादी कर ले। ना तो। ये बताओ, सही सही के नहीं, रहिन कि लड़की भाग हो गई? अरे यार, भाग ना, बस लड़की ये आते है। अब ज्यादा उमर ना आया है। कितनी उमर होए? बस खाली कहा 12-13 साल का हबे है। अरे खाए पे शरीरिया बनी है। और का? कहाँ का कि हम ना, के सही यार। सही कहा था, खाए पे शरीरिया बनी है। अबे ज्यादा से ज्यादा 17-18 साल का हुई है। 17-18 साल तो यार बहुत ज्यादा बताए दे यार। 13 साल का हबे यहाँ अबे। सुन ले, अबे ज्यादा होइ गया। हाँ, तो हो सकत 13 साल का हूँ। अरे खाए पे, अरे खियावा पियावा जात, ऐसे थोड़ी है कि लड़के देखा था लिया क्या खींचे पियते हबे नहीं का, का चुप रहा यार, कैसे नहीं, हमारा लौंडा एकदम टनटना है, देखा था ऊपर से नीचे तक। अरे यार, लड़की खियावा पियावा जात है। अबे देखबे का, का सब उधरा बाटे, जन्म तिथि का, का पैदाइशी सब पूरा उधरा बाटे। हाँ, सही है। करब ओका जान के, ई बतावा। तब जोन लड़की कौन है, सही से बताओ, मजाक हमसे ना करा। अरे लड़की तोरे सामने नहीं है। पागल हो गया है का यार, तो गुड़ाऊ लड़की भाग जाता है। अरे यार, वो पागल ना है, वो बराती साहब, वो जागा है वो। अब पता नहीं खाना वाना पाए बा, नहीं पाए बा, वो अपन पानी सानी पियत है, पियत है। अच्छा भैया। आई जहाँ बरतियन बरा। अच्छा, अच्छा, वर्धा प्रसाद रुक गया, तू ना पूछ के हमें पूछ। बाकी तो हमका जानता है। हाँ। हमारे तुरंते मना करी थी। मना जिन करे, नहीं तो मार के लाल कर दे, का जान ले। तोरे बाबू का हाथ गोड़ तोड़ डालते हैं। काम हियाँ कैसो हम बैठा ही बात कर ले अपन। अच्छा, अच्छा, ये बताओ, लड़की ये पढ़े कितने है? लड़की यार बहुत ज्यादा पढ़े बाटे। अरे, कितना पढ़े है? अरे, बहुत ज्यादा पढ़े बा यार। कितना पढ़े हैं हो, बताना तो। बहुत ज्यादा कितना मतलब? अरे यार। 12वाँ, 13वाँ। 12वाँ से आगे का कहत है? तो 12वाँ से आगे, ओकरे आगे का होत हो, तो हमहू ना पढ़ी। बीए एमए करे है? हाँ यार। अच्छा, बीए एमए करे है। अरे, पहले लड़किया से पूछी। पूछ ले। का नाम है तोहार? बोलबू? बसंती। बसंती? ओहो, अब तो एकदम क्लियर हो गया। ऐश्वर्या राय तो बिल्कुल नवा टीन। अरे यार, ऐश्वर्या राय की नहीं दिखात रहे नहीं बरे, हम कहे ऐश्वर्या राय होइहैं। चुप रहा यार, नाम बताए रहा तू ऐश्वर्या राय। अरे पागल है का, उसे सूरत शकल में लागत मतलब वो रही। लड़की हमको लागत है चुपके चुपके बात करत रहा, वो लड़की भाग गई। सूरत शकल में ऐसे नहीं है, बसंती नाम है। सही से बताओ ठीक यार। है। कितना पढ़े है बसंती? लागत है। फेल हो गई है, 10वीं में नाम लिखाया। अच्छा। का कहीं ना फिर पूछा। 20वाँ तक पढ़े हैं, 10वीं में नाम लिखाए हैं। एक पगले यहाँ परा है, कौनो पगले खान। का हुई बतावा? हाँ। पहले 10, 12 बीए ई सब अउबे ना आवा, 20वाँ पढ़ के 10वीं में नाम लिखाए हैं, वो फेल हो गया। अरे तो बरधवा सारे तोहका अगर अबहीं पूछिए का बताउया तू? हम ते समझते नहीं बात का मामला। तो यार 10वाँ फेल है, लेकिन का करी, अब एक ना कि बता दें चढ़ बढ़ के इतना। तो अरे बरधा राम, जब फेल है 10वाँ, तो ओका समझा, हम ले आए ही तो तोका बोरे खातिर ना ले आए। चुप रहा यार, हम तो मामला गड़बड़। अच्छा, और कुछ पूछताछ करबे? अच्छा, अच्छा, ठीक है, जौन है, खाना वाना बनवाए आवत है? हाँ। का का बनाए लेत हो? अरे, रोटी बना लेत है, हाँ। सब्जी बना लेत है। हाँ। माने सब राशन बना लेत। अच्छा, तो गैस पे बनाई लेत हो कि चूल्हा पे? बिन चूल्हा के बनाए। बिना चूल्हा के बनाई लेत हो? हाँ। कैसे भैया, बिना चूल्हा के होत है खाना में बनाई लेत हो? तो ऐसे कच्चा रख देत हम, चूल्हा पानी रख के बन जात है। गैस वैस पे नहीं बनाऊ तू? नहीं। चूल्हा पे बनाई लेत हो ना? गैस पे बनाई, मारा भी ना, भभक के। अरे यार, ये सब तो यार एकदम देहाती लागत में है यार। मेहरारू बहुत होशियार है तो हाँ, है। तो अपने भी ना तू सेट करता है ना, कई बकल। मेहरारू बहुत होशियार है भाई, मारे लगा कि तो चुप रहा। दो मेहरारू हो गई हैं और का, एक ठीक करे ना, एक ही और कइ ले। हम सब कराइन ना जानते तो यार। कितना बरे हम जुगाड़ करता है। अरे यार, बहुत टैलेंटेड मनई है यार, जुगाड़ करे रहा। तो पहले तो हाँ बियाहवा तो हो। अरे हमरे बियाहवा के नाम से बढ़िया जो पूछे तो पूछ ले यार। हाँ। अच्छा, तो खाना पीना बनाई लेत हू बढ़िया से, 20 तक पढ़े अहा, ओकरे बाद जौन है 10वीं में लिखाए बाटू, ने? तो लड़किया तो इहे हमार देख ले, पसंद आए तो का? बतावा। अब हम का जानी लड़के पसंद बा कि नाहीं पसंद, हमार मालिक जाने। वो जहाँ करे तहाँ हो। कैसे मनई है, हमरे कुछ समझ में ना आवत है, कहाँ ले अरे, तोका शादी करे के है, इनका शादी करे के है, तोका पसंद है वरदा प्रसाद? का चप्पल पहने, जूतो पहने भुला गया का? अरे यार, पहिने रहे जुतवा जौन है, जुतवा साला जौन है, कुकुर खदेर ले, सुन जौन है, भागे टूट गयो जौन है, फेंक दे, दूसर नवा चप्पल लेके आए। का मजाक करता है यार, हम तो देखे कुछ पहने ना रहे वैसे। का यार, लड़की तो यार तू सही दिखाया नहीं यार, अब का करा जाए? अरे यार, लड़की उहे आटे, इतनी दूर से चल के आए, थक गा ही जौन है। का थक गा है यार, साइकिल। तोका लड़की नहीं पसंद आवत है? का जवाब देब हम तोहरे अम्मा का, बाबू का? देखा तो है, तरीके का लड़की यह है। कितनी दूर से भैया चल के आवत है इतना दूरी से, तो साइकिलिया से आया तो वो थक गया। अरे, हुआँ से आए जौन है, गाड़ी से आए जौन है, चार चक्का सफारी से आए हैं। तो हम तो समझ ना पाऊँ। पगलेटे हैं फिर एकर मतलब, चल के आवत है गाड़ी से कैसे थक गया? अरे तो थोड़ी दूर रह गया तब आए ना। अरे इनका कहे के मतलब है, मतलब साइकिल से चल के आए, मतलब साइकिल बैठ के आए, ई कहे के मतलब रहा। ई नाही कि चल के आवत है। आवत है, थक गए। ले देखा लड़की है, देखा लड़की अब कमेंट करा, का कहता है। लड़की है तो यार हमका ना जमत है यार, ये जौन खड़ी है भौजी लागे हमें जानते, लेकिन ये नहु जमत है जानते यार। पागल है का अबे? बरधा राम लड़की ले आई ही एका दिखावे का, बरधा प्रसाद। है यार, नहीं कइ लीन जाए का यार? यार सबसे ज्यादा तो नहीं जमत। जमने के लिए आए ही दिखावे के उहे के होए, अब ओका छोड़ के ओका ना होए। इनसे तू कइ ले है यार, डबल हो जाए तो है, का करे क्या है? पागल है का बे? मरवाबे? बातचीत करा इनसे, हम वो नहीं करब, जानते हैं ना, वो बढ़िया जमत नहीं है यार, इनसे बढ़िया लागत नहीं है यार। नहीं, शादी करे के पड़े तो यही लड़की। हवा यार, बातचीत करा पहले, बातचीत करा। करा, बहुत बिजी लागत है। आवा। हाँ, हाँ, आवा। हाँ भैया, बखौरन दास। अबे बिजी है यार, कतो तो आए हो फोन पे। बातचीत कर ले आप देख में। यार, ये सोवे के इरादा से आया है, का बोलत नहीं है तू? मैं ना समझ में का भवा अगुआ? अरे यार, बखौरन दास हमार उहे बात कर। लौंडवा कहत है कुछ करे के। अरे यार, लड़की तोका का, तोका तो शादीशुदा बियाह भवा है। अरे तो हमका नहीं जमत नहीं है ना। वो नहीं जमत नहीं है। ओ, एका वो नहीं जमत नहीं है। शादी करब तो यार, हम नहीं करब और क्यों न करब, बताओ, बातचीत करा। आज लड़कियों से पूछ ले, जैसे का बियाह करे है। ओकर तो बियाह भवा बाटे, ओकर मनसुदुआ आई है, तो हम तो मरबो करे। अरे यार, पता लागे हम पूछब यार, बिगड़ उगड़ गई है यार, तू ही लहावा। जा एक काम कर, तू लहावा यार, तू बातचीत उनसे करा, बातचीत उसका ले। हाँ, आवा। बातचीत कर। आवा, आवा, बातचीत कर लीन जाता है। जौन है, वहाँ लौंडवा मानत ना आया है। हाँ। उहे से कराए दे जौन है, फिर जौन कहबे भाई हम खर्चा सही ले। अरे यार, तो हम खर्चवा सही लेबे, तो हम जानता हो, उसी अगर कराओ तो हम बहुत पैसो तोका देवे पड़े। अरे कौनो बात ना है, पैसादार पार्टी है हमार। पैसादार पार्टी है, जानता है, 20 लाख लेबो करे नगद। चला ठीक है, बात कर ली तो। बात कर ले। ठीक है। ओकरे बाद जौन है, ओकरे बाद ओका करावे वाले के चाहे। हाँ भाई, वो मालदार पार्टी है तो। फिर हमहू के तो चाहे। हाँ, आवा जल्दी बता दे। तैं लालच द्या, हो जाए जान। हाँ, तो ठीक है, हो जाए, वही से हो जाए तो है। हाँ। तब तो यार बढ़िया है तो यार, उन्हें बुलावा, पूछ ली उनसे। तो 20 लाख रुपये बरधा प्रसाद दे के परे। यार, 20 लाख कुछ ज्यादा तो ना आया है यार। अरे, कहाँ ज्यादा है? 20 लाख में तो यार, कैसे बात लड़कियों तो स्टैंडर्ड का है। यार, लड़की तो यार जमत के है यार, लेकिन तो फिर? का लड़की यार, शादी भया है पहले से की। पागल है का, शादी अब ओकर नहीं भया है। यार, हमका जब जवने लड़की दिखावत है, ओका कैंसिल कर देता है, कोई पसंद करता है तो भाई, ओकर लागे है ये पैसा। पता नहीं कहाँ से केसी करवावे लिया चला आया, तो का करी, तुहिन बता। तो 20 लाख रुपया दे के हामी करा, तब जौन है। काफी बातचीत भइन थी कुछ। बातचीत भय भैया, ओकरे बाद जब बारात आई, पूरे बाराती खर्चा दे के परे तोका सबका। वाह। खान पीन सब लागे। काहे बिना? तब का कहा, अब जौन लड़की देखावा जाता है तो ओका मानते ना है, दूसरा लड़की पसंद करता है तो भाई वो गरीब पार्टी है, उतना लेन देन ओका चाहिए ना। यार का भैया, सब खाना ना खाती का, गरीब पार्टी है तो एकदम में अरे तो जब तोका वीआईपी लड़की चाहे तो ही वीआईपी पैसो चाहे। यार, तो यार, अजीब ढंग का बात करे नहीं, 30 लाख के बात करे। ये अपनो कुछ में जोड़ के बतावत होइहैं, तू समझ ना पाया। अब आपन बतावें चाहे जौन बतावें भाई, अब का करी, हमरे हाथे में है? तो जा फिर लड़किया से बात करके आवा, की करी है नहीं। लड़किया से हम बातचीत कर लेबै। अच्छा, हाँ। कर लेबै बाद में, चला ठीक है। बाद में हम बातचीत कर लेबै। तो फिर वहीं चली हम सब। अब वहीं तो सब कुछ चला। चलते हैं, अब बाकी बढ़िया लड़की हमको पसंद आया है, अब करवा दे जान। अब तो हाँ। ठीक है, आपकी उधर बातचीत हम करे रहबे, तोरे लगे फोन करब, तो कल यहाँ चला आई हैं, तो हम बात सेटिंग करवा देबे। हो गया। हाँ, ओका जौन बताए है, उतना माल तैयार हो रखे। तैयार करे रहे। यार, कुछ कम कर दे, ओमन 10 लाख कुछ ले ले, हाँ। 10 लाख ना हो पाए, इतने में सौदा कच्चा काम नहीं करते। दूसरे का यार, सौदा का, हुआँ कोनो सब्जी खरीदे आया है का? सब्जी ना खरीदे तो जब एक से एक सुंदर से सुंदर लड़की तोका चाहे, तो वैसे पैसो तो चाहे लागे। नहीं यार, बहुत ज्यादा फीस बतावत है यार। चला, अब अगर इस तरह फिलहाल लड़किया इहो बढ़िया रही, तोहरे मनन के नहीं भावत है। यार, बिल्कुल ना बढ़िया। अरे यार, लड़की एमा बढ़िया रहा तो एमा माल तो ज्यादा तो। हाँ। हमका माल ओल ना चाहिए, हाँ, या नहीं करावा, या नहीं दिया माल। ठीक है, का हम बातचीत करे रहा, तू अब ओका हम दूसरी जगह कराए दे। ओका दूसरी जगह कराए दे। चला ठीक है, अब चला जा, देर होती है। चला। चला, अब उहे वाली लड़की तो हाथ सेट है। जाओ अंदर, हम चला, चलते हैं। जा, जा। जा। चला। अब अगले दाएं इनका जौन है। इनसे कुछ बात कर ले, बातचीत किया है। हाँ। यार, सही हो जाए यार। सदिया तो हम करा देबे। हाँ। ये वाली सदिया जौन करावत रहे, हम तो 25 लाख रुपये दिया दी फाट के। अच्छा। ये लड़किया, अबे लड़की की उम्र ज्यादा नहीं है। ये 12-13 साल लड़की है। हाँ, वो तो हम समझ में आवता है सकल ये। अब तू का कहा, 20 साल का। अब दूसर हेरत है। अब तू अपने हिसाब से हेरत है ना, तो हिसाब से ये का बतावत है आड़ा बाड़ा यार हमको। वो आड़ा बाड़ा ना, सही बतावत है। तोरे समझ के फेर है। का समझ के फेर है? चला अब चला जाए। चला। वही कर जमे लहा ले। हाँ, वो आवे खूब, तोका जान ला, इतना पैसा के व्यवस्था करे रहबे, तो हम सेटिंग करवा देबे। कौने व्यवस्था यार, का बात करता है? बिना पैसा के भाई कौनो काम हो ना पाए। जितना कहे ही उतना व्यवस्था कर दे यार, जानते हैं। ना, उतने में ना हो पाए, उतने सौदे ना हो पाए। यार, महंगाई जमाना है आजकल। 20 लाख रुपये लागे। चला छोड़ा भाई, चिंता को काहे रही, चला अब बामठ लड़की यहाँ देख लीन जाए। चला ठीक है, अब तोहरे अम्मा बाबू कहे रहे नहीं, ए बरे भाई हम ज्यादा तोहरे बरे चक्कर में रहे। चला अब चला जा। चला। हाँ, बहुत अच्छी जगह लिया चला रे। चल अब का करी? चला, खत्म, चल।